दखिनहा जिज्जी, बड़की जिज्जी के आदत बहुतै खराब है। तू नाई जानिउ, एक दिन में बनावत रही मछरी और उनके घरे हम गएन कौनो काम से, और जैसे गोहरायन, "बड़की जिज्जी, बड़की जिज्जी," बस हमार अवजिया सुनेन, बस फट से मछरिया मून दिहिन कि कहूँ ई ना होए पुरबहिया दुई गोटी मांग लिए। हाँ रे पुरबहिया, बड़की जिज्जी बहुत हुसियार और बहुत चन्नी ही। ऐसे हमहूँ एक बाजी धनिया के पाता मांगे गए रहन, तवन नाई दिहिन हा। और हमरन के चीज रही तो तुरंते मांग ले जइहें मीठ मीठ बोल के। और हमरन के कुल बात हुआँ मीठ मीठ बोल के जान जात ही। और आपन भेद नाई बतावत ही। चम्मी तो हइये ही। का हो दखिनहा, दूनो जनी गझिने बतुआत हियो दादा? आओ बड़की जिज्जी आओ, तोहरे बात हुअत रहा। अरे दादा, का हो दूनो जनी गझिने बतुआत रही हो? कुछो नहीं बड़की जिज्जी, आज बतुआत रहेनी है कि बड़की जिज्जी नहीं देखानी, रोजे आए जात रही, तनको फुर्सत पावत रही तो। नाही आवे तो आई जाइत, लेकिन मेहमान आई गए हैं तो वनही बाज गए। आओ बड़की जिज्जी बैठो। नाही बैठब नाई। भिक्षाम देहि, भिक्षाम देहि। सीताराम बाबा। सीताराम बच्चा लोग, सीताराम। दूधो नहाओ, पूतो फलो बच्चा लोग। अरे लाओ, कुछ दान दक्षिणा दे डारो बच्चा लोग। सुबह से बाबा भूखा है, तेरे दर पे आया है, तू मुझे एक देगी तो मालिक तुझे 100 देगा। इहो बात है बाबा, हम आपके आपन घरा दे दी तो भगवान हमें 10 घर दीहैं? जरूर देगा बच्चा, जरूर देगा, इसमें कोई शक थोड़ी है। जो साधु संत की सेवा करते हैं, भगवान उनकी सेवा करता है। या बाबा, अरे कुछ भविष्य बड़ियो करत हो आप? हाँ बच्चा, क्यों नहीं, जरूर करते हैं, जरूर करते हैं। लाइए, अपना हाथ दिखाइए और अपने भविष्य के बारे में जानिए। अच्छा तो ठीक है, लियो बाबा हमार हथवा देखो तो। लाइए बच्चा, अपना हाथ दिखाइए। बच्चा, तू तो बहुत भाग्यशाली हिउ। ई का बाबा, हम नाई समझेन। अरे बच्चा, तोहरे जीवन मा खुशियाँ ही खुशियाँ हैं। पाँचों अंगुरिया तहर घिउ में है बच्चा। तहरे दुई लड़के हुइहैं, एक राम घत और एक लक्ष्मण घत। एकदम राम लक्ष्मण के जोड़ी होई तोहरे घर मा। जल्दी किलकारी गूंजे वाला है तोहरे घर मा। लाओ बच्चा, लेट ना करो, कुछ दान दक्षिणा दे डारो। हे बाबा, हम बहुत दुखी रहित हन, हमरो हथवा देख लियो। आइए बच्चा, इधर आइए। हाँ बच्चा, तू तो सही बहुत दुखी हो, तहरे जीवन मा दुख ही दुख है, लेकिन एक खुशखबरी है, तहार दुख बहुत जल्दी समाप्त होए वाला है और खुशी के दिन आवे वाला है। कहो तो बताई। अरे जल्दी बताओ बाबा, जल्दी बताओ। तुहें 16 सोमवार व्रत रखे के पड़ी, यानी भूखी रहे के पड़ी 16 सोमवार, और भोले बाबा के यहाँ परछे के पड़ी। और जैसे तहार 16 सोमवार पूरा होई, तैसे तहरे जीवन मा खुशियाँ ही खुशियाँ आई बच्चा। आओ बच्चा, देर ना करो, दूसर घर जाए के है, कुछ दान दक्षिणा है बाबा के दई डारो। हाँ बाबा, हलो। लाओ बच्चा, यही कमंडलिया मइहाँ डाल दियो। अच्छा तो बच्चा लोग, हम चलित हन। हे बच्चा लोग, एक ठो काम है हमार। ई का बाबा? अरे बच्चा, यही गौवा मइहाँ बहुत कुकुर हैं। हम जब यही गौवा में आवत रहेन, तो हम्मे कुकुरवे खरीद लीन रहा, थोड़े बचा रहना, हम्मे काट लेते हैं। हमरे संगरिया चल के बच्चा, ई गौवा हम्मे अगर पार कराई देतिउ, तो बहुत मेहरबानी होत बच्चा। चलो बाबा, चलो, गौवा हम पार कराई दीत हन, एम्हे कवन बात है? हाँ बच्चा, भगवान तुमका सुखी राखें। अरे बड़की जिज्जी, जल्दी आयो, थोड़े काम है हम्मे। हाँ ठीक है, छोड़ के तुरंते आइत हन। तई का झूठे हाथ वाथ देखावे लागे रे पुरबहिया? अरे कहन लाओ देखाई ली, का बतावत हैं। अरे ये बाबा कहूँ सही बतावत हैं, एकदम झूठ बतावत हैं, एकदम झूठ। केहू से हम्मे दान दक्षिणा दिए। ये मोटकी, मोटकी रे। बड़की जिज्जी गई सधुइया कहिया छोड़े, बड़े जने यहाँ उहाँ गोहरावत हैं। मोटकी रे, अरे कहाँ हिस रे, नाई देखात हिस? ये बड़े जने, ये बड़े जने। खटिया पे से उठ जा रे दखिनहिया, बड़े जने आई गए। अरे कहाँ गई ऊ झिनकुआ के माई, नाई देखात ही? अरे बड़े जने, एक ठो साधु आए रहा तो वही गई ही छोड़े। हाँ, साधु आए रहा? अरे साधु वाधु ऐसा ही तावे तो उन्हें तुरंते डंडा लेके मार के भगाओ। वह साधु नाई हुए, किडनी चोर हुए। ऐसे मनइन का पकड़ के और उनके गटैया काट के और किडनिया चोराए ले जाते हैं, बेच देते हैं। सही बड़े जने कि झूठे कहत हो? तुमका का लागत है, हम झूठे कही थन का, आय? कहाँ गई ही उ छोड़े? जल्दी से बताओ हम्मे, नहीं तो वन्हे हुई डबरवा में मार के और किडनिया निकाल के लेके चला जाई। हाय रे मोरी मैया, हाय रे मोरी राम। ऐसे पेटवा चीर दियत है बड़े जने? पहले पेटवा नाई चीरत है, पहले गटैया चक्कू से रेत दियत है, और जब गटैया काट के अलग कर दियत है, तब पेटवा फाड़ के किडनिया निकाल ले जात है, और ले जात है तो 10 लाख रुपया के बेचत है ये किडनिया। हाय रे मोरी दादा, ई जमाना चलत है। चलो चलो बड़े जने, जल्दी से देखो दादा। जल्दी चलो, जल्दी चलो। हाय रे मोरी मैया, यह पड़ी ही बड़की जिज्जी, यह पड़ी ही। मोटकी रे, ये मोटकी, मोटकी। हाय रे मोरे दादा, हमार मोटकी हम्मे छोड़ के चली गई, कौनो एकर किडनिया निकाल ले गवा है रे दादा। अब हम्मे के कनवा बनाई रे दादा। हाँ, ऐसे हम कहे रहे हैं कि साधु संत अइहें तो उनसे दूरे रहो, गाँव में कौनो मंगता मंगता अइहें तो उनसे दूरे रहो दादा। लेकिन ई दादा हमार बतिया नहीं मानिस। हे बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी, अखिया खोला बड़की जिज्जी। बड़की जिज्जी हो, ये बड़की जिज्जी, अरे तुमका का होई गवा दादा? उठ जाओ बड़की जिज्जी। हे भगवान, हमरे बड़की जिज्जी कहियो जल्दी से उठाई दियो दादा। हे बड़े जने हे, इहे किडनी चोरवा पेटवा फारे है दादा। हे बड़े जने, अरे एक किडनिया लई गा है दादा, ये किडनिया है इहे हो। ये किडनिया है? का बात करत है पुरबैया? अरे नकुनवा पकड़ के देख रे, तब तो जिंदा हुई रे। ये किडनी से आदमी जिंदा रहत है। देख, देख, देख। हाँ बड़े जने, अरे अभी ससिया चलत है। हे भगवान, तोहार लाख लाख शुक्र है, जौन हमरे बड़की जिज्जी के जनवा बख्श दिहो। अब ताकत का हो, जल्दी से उठाओ और ले चलो अस्पताल। हाँ, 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 चलो, चलो, चलो।